झुमका झुलनिया दीहा दीहा करधनिया वह ठगिनिया के ना। दिलवा दीहा ना ए राजा सवतिनिया के ना, दिलवा दीहा ना ए राजा सवतिनिया के ना। महल अटारी दीहा, महल अटारी दीहा, दीहा लहंगा साड़ी वह नगिनिया के ना। दिलवा दीहा ना ए राजा सवतिनिया के ना। गजब बेइज्जती। दिलवा दीहा ना ए राजा सवतिनिया के ना। इतना अच्छा मौसम बाटे, अपने घरे होई 4-5 दिन समोसा, पकौड़ा, मैक्रोनी, आस्ता पास्ता बनाए खाए होई, लेकिन जब से नैहरे आई ना, हमार माई, हमार भौजी, माई चली गई बाटी जान ला 2 दिन से मौसी खियम, भौजी बाटी कुछ बनाए के देते नाय बाटी। लागत कहे के परे तबे बनइहैं। आज मौसमो अच्छा बा, एकदम बरसात के मौसम बनत बा। चली भौजी कह दी पकौड़ा बनावे, खाई आराम से चाय पकौड़ा। कके नैहर से आई थी बिकट बलम, कके नैहर से आई थी बिकट बलम, मर गई मैं तो घास काटते काटते। अच्छा। का बताई, इतना तेज पानी आवत है, 2 दिन का घास ना छोले, इतना घास होइ गया बा, इतना घास होइ गया बा, खलवा इतना घास छोल के फेंके, यूं होइ गया बा। अगर जहाँ रच्चु पानी बरस गए ना, तो भिनिन भिनिन होइ जाए, गंधाए लागे पूरा दुअरवा, देखउ में नीक ना लागे, निकरे के मन ना कहे, हमके लाओ साफ कइ दी रच्चे। हे भौजी। का बच्ची? खड़ी हुआ तनी तो। का बा? ई बतावा। हाँ। 10 दिन हम्मे आए होइया। अच्छा। अगर हम कुछ कही ना, तोहरे सबका कुछ समझ में ना आवत ना। का बा बहिनी? इतना दिन में कुछ बनाओ खियाऊ हम्मे, उहे दाल चावल सब्जी रोटी, उहे दाल चावल सब्जी रोटी खात खात हम उबियाई गए ही, जानू कि नाय? तो का करे बहिनी, का बने खवाई बतावा? हमार पकौड़ा खाए के मन करता, चलो पकौड़ा बनावा। पकौड़ा बनाई, मरचा ना आई ने। मरचा ना हा, भैया से ना मंगा सकत रहू है? तोरा भैया कामे चला जात हन सुबेरे, आवत हन एकदम 8 बजे राती के। मरचा ना आई ना, बतावा अब अपने घरे होइत ना, 8-10 दाई हम पकौड़ा सकौड़ा बनाए के खाई ले होइत। का करी जानती है, तहा ससुराल ना होई, नैहर आटे, हियाँ कुछ ना कुछ घटाई रहत है हमेशा। अच्छा, खाली मरचा कम बा ना? हाँ। जाई हम मरचा मांग लाई, तू बनाई देबू? अब मांग के लाबू त काहे ना बनाई देबे, जा। जाती है चटकीला खियाँ से मांग के लाउब। ठीक है, जा, हम का साफ करी दुअरवा। साफ ना करा। तब? तब ले जा बेसन उसन घोरा और आलू उलू धरा उबले, हम मरचा मांग के तुरंत लेके आवत ही। ठीक है, जा। हम तुरंते आके खाबे, मरचा ना बनाओ, तुरंते हम खाबे। ठीक है, जा बच्ची जा। इनके जब देखा तब रालई चुगत रहा। हमरो पकौड़ा खाए के मन कहत रहा है, लेकिन हम सोचे पकौड़ा बनाउब तो मम्मी हमरे चिल्लाए लगिहैं। अच्छा। बूढ़ा कच कर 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 हमेशा लगाए रहा थी। और चला दीदी आज कह दिही, ई बहाने हमहू खाए के पाई जाबे। लाडो। हाँ। तोका स्कूल में केहू मारत ना बच्ची? हाँ। जे मारे ओका मारू, जे गरियाए ओका गरियाऊ, ऊपर से सर जी से बताए दूँ, हैं? हाँ। खाना खात हो स्कूल में रोज? हाँ। ठीक है। अनुवादी न करा करा अपने, जे अनुवादी करे ओका मारा करा, हैं? हाँ। हाँ। तू निकनी बच्ची हो ना? हाँ। ता बारो कटाई दे? ता बारो कटाई दे? हाँ? कटाई दे? हाँ, हमार बच्ची निकनी है, कहती है बार कटाई दे। अरे फुलवासी बहिनी, तू कहिया आऊ है? बहिनी, हम तो अपने घरे कहिए से ही। अरे, अपने ससुरवा से कहिया आऊ है? आजे आए हैं। आज आऊ है? हाँ। तार भौजी कहाँ गई? हमार भौजी नैहरे चली गई, तब हम हियाँ चली आए हैं। अच्छा, ई बात है। हाँ। ई कहत ही ना। हाँ। आ रहन वैसे थोड़के काम से। बतावा। वैसे हमहू का आए होइया आज 10 उस दिन। हाँ, बताओ, कौने काम से आए हैं? चार ठी हरियर मरचा होत दई दे तू। रुका, लइके आवत ही, हैं? ठीक बा बहिनी, चल। लाडो यहीं बैठी रहू, हैं? ई तार बिटिया है का? हाँ। का हो हे? बड़ा देखत है लिपस्टिक उपिस्टिक लगाए है। का तीन कोने के मुँह बनावत है? ही, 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 ही करे के। इनका देखा, बियाह ना भरा तबो मांगत रही, काम चलावत रही, और बियाह होई गयो तबो आए हैं मांग के काम चलावत हैं। ऐसे ससुरो में मांग के काम चलावत हैं, तबो एक आदत छूटी ना इन्हें। मरचत बा लेकिन देब ना। अपने घरे बहुत आवे जाए के ताईं रोकत रही, हमरे दुआरे कहीं ना आवा, ऐसी ना जा, वैसी ना जा। अपन कुछ देत ना रही और लेके ताईं तेज रहत ही। चलते कह दे मरचा बा ना है। करे तोर माई इतना देर से गई बाटी, काव करे लगी घर में? जब देख तो पठाओ जल्दी से। वही खानों के बिटियो बाटे से मुँह बनाए, हरदम तीन कोने खाली मुँह बनावत ही, ना बोले के ना चले के। ही, ही, ही करे बाटे। एक जनी गए हैं मरचा लावे, का जनी कहाँ रह गई, उतरे ना आए हैं। ओकर बिटियो गए हैं घर में ओलियाई गया, निकरत नाई ना, उहो माई बिटियो का जनी काव करे लागी। का बहिनी बरबराई लागू? मरचवा लइके आओ बहिनी। बहिनी, हमार अम्मा घर में ताला मार ना छावक चली गई हैं धान निरियावे चाबी लइके। आय, तोहरे ताला मरचा धई जात है? अब अरे तोहरो खिन धरा जात रहा, तोहरो खिन मांगा जात रहा, तुहू का हमरे खिन ताला लगा, हमरो में ताला लगा गया, काउ करी? अच्छा, लाई लाई कटोरा पहुँची रहत रहू, भुलाई गया उ दिन का? आय तू ना पहुँची रहत रहू है। हाँ, हाँ। देखो दे मरचा ना, हमका ढेर पहाड़ा ना पढ़ावा, जानू कि ना? पहाड़ा ना पढ़ाती, हमार अम्मा जब अइहैं संझक ले लिहू। चला देखावा कहाँ ताला मारे हैं, हमका मरचा देखाई। हाँ, चला देखाई। हमका देखे के ना, मरचवा दे, जानू कि ना? जे ताला मारबा का ताला तोड़ दे, चली चार बात सुनी। हमरे माई के एहसान भुला गयो का? जब तोहर बाबू बीमार रही, हमार माई चाय बना बना लाई देत रही, कुकर में दाल बना बना देत रही। अरे तू तुम्हारे भाई का एहसान भुला गयो, तोहका कीड़ा काटे रहा, अपने साइकिल से लइके गरा तोहका सैदपुर झरावे के ताई। हाँ, उ नदी गड़ा हमका झरावे ले जे, लइ गरा नदी गड़ा आई, पथरावा के नरम गिराई दे रहा, अबे तक हमरे करिया में दर्द रहत है। अब लइ गरा ही ना, अब गाड़ी तो रही ना, केहू तोहका पकड़ के बैठा रहन ना है। बड़की आए बाटू, एक ठी मरचा देख भा तो बहुत ज्यादा तोरे गाड़ी उखाड़ी बात आवे लाग। पहले तोहरे आइस, पहले हमरे आइस। पहले हमरे का आइस, हमरे घर से मांग मांग लावत रहू, एकदम हरियर मरचा ला रहू, झूर मरचा दया रहू, तब हम कुछ ना बोलन, चला ठीक बाटे, बियाह के पहले के बात सब हम भुला गए, तो बियाह के पहले के बात करती है। ज्यादा ताना ना मार, जब कहती मरचा हो तो दई ना देत। हाँ, सजो ले लू हो, बड़की तो आवत रहू, कहत रहू, दई दे बहिनी, देख तोर के सब्जी बनी हो, तनी चटकारे हो, दई दे, हमरे दाल बनी बा। हाँ, तू देख लेत रहो, हमरे खें दाल भई रहा तो सुबेरे से खाना ना खा, बैठी रहा, जब देखे सहिना चुर गया, खोरी लेके पहुँचे, बहिनी, एक फाँकी दई दे, थोड़ जूस दे दे, इतने में खाए लेब। तो देख परत रहा, दुई फाँकी जूस ले जा, अपनो खा, अपने माई खियावा। आ, ताना मारत यहाँ। अच्छा। हेलखा बहुत ज्यादा ना बोलू, जानू कि ना? एकदम हमार भैया तीन अंडा जब बजरिया से लेके आ रहे, कहू, "हे बहिनी, हमार अंडा खाए के मन कहत बा, हमरे पैसा ना है ना, चोरा के दे देना।" हमार भैया पूछा तो कहने बिलार खाए लिस। एहसान भुला गया उ सब। आए आज बहुत बोले बढ़ बढ़ के। हाँ, तू भुलाई जब तहार देवरवा आए रहन बिना बताए, कहिस, "भाभी, हम मुर्गा खाब।" हमरे खिया बनत रहन है, आउ कहू, "बहिनी, मुर्गो दे दे, अपने देवरो खियाई दे।" तो ओकर बाद में लाग दे दे, बना खाई लिहू। आया बड़की अंडा तीन ठी दे दे रहू है। हे लखा, अगर हमार देवरवा ना आए होत ना, तहार मुर्गा देखबो ना करे, सड़ा मुर्गा देख बहुत ताना मारत यह। हाँ, खाए के उल्ट गए रहो, सड़ा रहा है। खाए के तो उल्टन गए रहो, नसत मुर्गा ना, थूक दे, थूक तुरंत है। हाँ, इज्जतिये बच गई। हाँ। बहिनी बड़ा नीक काम किहू मुर्गा दे के ना, इज्जतिया आज हमार चली जात है। अरे चला, खाली कुतुर कुतुर बोला है, जाना थू, केथक न केथक सहूर, तबे ससुरे में ना ठेकान लागत, बार बार आवत। तोहर तो बड़ा ठेकान लागत, 15 दिन ना बीतत पहुँची रहत झोला झंडी लइके। हाँ, त हमार भाई बाप, हमार भौजाई सपूत यहाँ रे, हमका रोज बोलावत हूँ, तब आई तोरी नाई नाई बाटी बिना बोलाए चली आई। भौजाई रोज हरदम खुसत रहत, खुसत रहत, तबो चली आई मुँह उठाए। हाँ, बोलावत रहत हन, हमरे ना बोलावत हन, तोहरे न तो बोलावत हन। हाँ, बहुत बोलावत हन भाई भौजाई, इस भाई भौजाई होतिन तबे। भौजाई ताना मारत उठाए मुँह चली जइहें, फिर मुँह उठाए चली जइहें। आए हैं बड़की भैया भौजी वाली बन के बोलावत हन। पार्ले बिस्कुट लेके चली आई, हम तो छेना लेके आई, छेना अपने भतीजन खातिर। छेना लइके आ रही, एकदम देहे रही हमरे भतीजो के पूछन, "भैया कहाँ से लाए?" कहीं गोलुआ के बुआ देहे रही। मदाही ना होता, पता ना कौनो जमाना के बना रहन, छेना लइके आवत ही। गजब बेइज्जती है। जब तोर पहटुआ उठुआ कबो छेना देखे तब जाने ना, मदाही न उबे करे कबो छेना देखे बाटे। हाँ। ससुरे बाबा, ससुररुए वाले भिखारी हैं, नैहरे वाले पहिले से रहेन। एक माई मांग मांग खाते हमरे घरे से, अब इहो मांग मांग खाते। एक ठिन मरचा मांगे आ गयन, एकरे जर गया, आग लग गया, सुलुग गया तुरंत। हाँ, जब मांग मांग खातू ना, तकर मरचो मांगे आया। हम तो खाली मरचा मांगे आए रहे, तो आटा, पिसान, दाल, नून, हरदी, अचार, खटाई, जवन ना तवन हमरे घरे से लावत रही ढोए ढोए। 3 घंटा से हमरे दीदी गई मरचा मांगे, अबे तक अउबे ना की। आलू उलू चुराई के तैयार करके हम रखे हई, बेसनो तैयार करके रखे हई, अबे कानी काव करे लागी, जाई देखी तो। हे लखा, बहुत ज्यादा ना बोलू, जानू कि ना, बहुत देर से ता सुनत ही, मर जन 10 रुपया ले रे, कहिए देबू? ना देब, जा जौन करब। 12 साल होइ गया, अबे तक दिही ना, चार लड़के के माई होइ गई। हम 12 दिन के बाद भूले, तू 12 साल के बतावत यह। हाँ, हमार पैसा दे दू, जानू कि ना, सूद बियाज जोड़ के 1000 रुपया दे दू। बस देब 1000 रुपया। कैसे ना देबू? 4000, चली जाओ। कैसे ना देबू? कैसे लेके चली जाई? हाँ, दीदी। केस लड़त है? मरचा मांगे आई, मरचा ना देती है। एकरे घरे मरचा बताओ, कहती है, मरचा ना, हमार 10 रुपये ले रही, पर मनी पड़त रही, तब से अबे तक देना ही ना। कुछ केहू दे ना दे, घरे में हक ले ले, हाँ, हमरे घरे मरचा काहे तू ले थू? काहे जा तू ले ले, मेरे घरे में से जा ले ले। बतावे, भुलाए गऊ अपन दिना, उठा उठा लेके आ चली आवत रहू बिना पूछे। वो देखो, तू सब बिना पूछे ना उठा ले जा, तू ये चलिए लड़ा ना हमसे, को जनी बता काहे के लड़ी? मरचा दे, हम मरचा लारू देबे ना को अबे तक। तो जा ले ले, घरे में हल्के जा। जा ले ले, लड़की खड़बीर बनी, जा ले ले। तो जइया काकी दे दे, दे दे, बढ़िया दे दे। हाँ, जा ले ले। हमार नई साड़ी पहन के, एक देखवारी उतरी, हमार नई साड़ी पहने रही। ओका ना पूछिए, ओका जराई दे एक बाबू बीड़ी पी के। हाँ, 1500 के, 2000 के डांड ले ली, हाँ, बतावत हाँ, जराई दू है, पसंद करके ला रहन, जराई दू है, जरन के मारे। देख ले जाना थी, अपन दे ना जानती। अच्छा, नहीं भाग जाते जानू कि नहीं? भागब। हाँ, मार डारा ना भागत, मार डारा जाओ दुनिया। हट जाओ, बहुत मोटइया बाटू, उठाई फेंकब त गिरबू। हाँ, लतियावे आया है। हम जब तक ना बोलती तब तक तो चली जाओ हड़की। बतावा का कइ लेबू? का कइ ले, भाग जा, हमारे हम कुछ कइ ना पाउब, भाग जा दुनिया। काहे हमार मरचा ला रहे, काहे हमार प्याज लावत ही, हमार आलू खोद ला रहे, चोरी से तो कुछ ना बोले तो तोहने आगे बढ़ी है। हाँ, तू सब ना चोर से खोद लो तो तोड़ लो। का खोद ला रहे हैं, तोर का तूर ला रहे हैं, 2 किलो ननुआ जौन तूर ले रहे हैं। अरुइया के खोद रहा हमरे खेतवा में? बड़ी निक तोहार अरुइया रही, सड़ी सड़ी कुल अरुई रही है। हाँ, तो निक निक रह, जा अपने घरे, और उहीं ले दे, जानू कि ना भाई। आलू खोदी रही, आई दुई बोरा उठा लइ गई, कहीं दे दे तू भौजी, हमरा काम आए बाटे ना, बाद में तो वापस कर देबे। जात है ना जात है? ना जाबे। हमरे दादा के रहीम गए रही है, जानती है, पूरा तसला पूड़ी भर के ला रही, कहीं झुरवाए झुरवाए खाबे। हाँ, ओका याद ना भुलाए गए ओका सब। ना याद होए। चली जा, जना दो उठा ना, मुड़ो फाट जाएगा, जने के तो भाग तो जाए। तो उठावे जाने तो हम ना उठावे जाने का? हम से खात नहीं ना, जल्दी बना। अच्छा, जबरदस्ती तू के सामान लेबो? जबरदस्ती का? लेके आवत रहू, मेरे घर से कुछ बोलत रहे हैं। हाँ, न ले आओ तो। अब देख तो का खलता है? न दे तोर सब कहीं। चाटी मरचा दे मन के, वो आग लग गया, जर गया, पूरा घर दुआर बर गया, भगवान ना तो ना से ले अब ना तोहन के देब, भाग जाइए, ठीक है? हाँ। हाँ, जा। जा, जौन कर खूब बड़की आए हैं, आप मांगे हैं। ना लागे के चाही। हाँ, कुकुर है तो सब मनाई है हो। मनई तो कुकुर है ये, कुकुर है ये। का कुकुर घर मांगे आए है, का कुकुर घर मांगे? ज्यादा बेकार है, तो के मांगे आवे तो से रे? तो सड़ा मरचा खाली तो अंदाजे आ रहे, तो सड़ा मरचा जर जाए। फिर पहुंची रहे। कटोरा लेके, कटोरा लेके, हमार बेटा वो दाल ना खात, दाल दे दे। जब से जाने लाग भा, हरदी, मरचा, नून, तेल मांगे आवत है कुकुर घर के। तै तो ना मांगे होती ना, तै तो ना मांगे होती। भाग, भाग जा भी से। कहीं मांगे? भौजी बचाओ। भाग तू, बिट्टी भाग, भाग दीदी। भाग दीदी, भाग। छोड़ दे। अरे माई रे, तुम्हार मुड़वा फोड़ नाइस, मेरे चक्कर है साथ भागी ना, मार ना है। मार दी बिट्टी। भाग। आवा ले जा, आवा दे दी हरियर मरचा एक पगुआ ले जा, 4 दिन और खाओ। हरियर मरचा ले आ, ऊपर से गरियावत यहाँ, मारत यहाँ, हरियर मरचा इसका मुँह ले भैंसिया वो। मरचा ले आए हैं। माई नहीं तो, अरे राम रे, इतना जोर मार देबे मुड़वा दीदी, मार देखी फिर। कहाँ लाग? अरे माई रे। हाँ, लाग गई भाई, थोड़के लाग है। अब बरवा तेल मार गरमा कुल ठोक उतार देबे। ले, बता रे गाड़ी का कही होगा। तू तो गरहू मरचा लावे, हुआं लड़ाई करे लागू, जब देत ना रही, भाग जावे के रहत होगा ना। हमरे घरे से इतना ढो ढो मरचा लगे बा ना, एक ना पेड़ लगा रहन मरचा के, मरचा के पेड़वा उपार के लगे रहे, अपने घरे लगाए ले रही। तब हम तो जाई दाई दे ना दे, तो हमरे गुस्सा लाग गए। हमरे घरे से दाल, नून, हरदी, तेल ओके माई सब मांग मांग ले जात रही, वो सब मांग मांग ले जात रही। आज एक चाटी मरचा देखा थे, हमसे मार पीट कर लिए। अच्छा रोवा जिन, अब अइहैं ना उनका भतार गाड़ो करियाउब हम कस के। अब का अइहैं, हमरे दुआरे कहीं जाइहैं तो ईंटा बहाए के मारब, उनके हाँ, कपड़े पड़े मारू। फूट जाए। हम चली जाब ना। मांग के लेके चली जात ही, ओका भुलाए गए, यहाँ पर दिन रात कचर कचर बोलत रही, छाटत रही ही। अगर हम ये जब चली जाब ना, उनका सब नाश होइ जाए। नाही, हम यहाँ से चली जाब ना, तो अगर कोई भतीजी भतीजा अपने दुआरे अइहैं, छते पर से ईंटा बहाए के मारू, मर जइहैं। हाँ। गजब बेइज्जती है। अब ऐसे करबे करब। और अपने गोलुआ का ललकार दू, छोटा उपार के ओकरे बिटिया के एकदम मार ना आए, जौन ऐसे फूक गैस फूली रहत है। बोले ना चालक सहूर के थक सहूर ना है ना। देखत रहो कैसे दाँत चियर चियर लड़त रही हैं अपने सबसे। लड़हिन लायक बात नहीं, एक मुट्ठी की बात नहीं, अगर ससुरे में ठेकान लागत ना तब और। अपने से जान के ना मारे, अगर मारे होइत ना वहीं धई देती। गजब बेइज्जती है। हम तो कहत रहे मार दी मर जाए, लेकिन हम कहें जाए द, बचपन में हमका एक नहीं पार्ले बिस्कुट खियाए रही है। जाए दे, चला ठीक है, चलती अबे हम बाजार से मंगवाबे, तोर भैया फोन के रहे न, अवैया हवे, आवत है, रास्ता ठीक बा, बाटे न। मंगा एक पकौड़ा बनावा, हम हाँ, पकौड़े कहे ही खाब। लेके आवत होइहैं, और कहूँ के भतार गाड़ू के भरोसे रहबे, चला। ठीक। चला बना के हम देत ही, हैं? ठीक।